का करे लौटे गए हैं। कहाँ भैया राम प्रसाद? हाँ भैया। अरे राजू, कहा थे यार, तोरी यहाँ धनिया मिल जाए का? नाहीं भाई, धनिया नहीं। हरियर धनिया की जरूरत रहा, हमरी यहाँ लिट्टी चोखा लागत बाटे, रिश्तेदार आई हैं भाई, मदद कर दे। नाहीं भाई, बा ना, मिल नहीं पाए। अरे का बात करता है यार, भौजी से मंगा देगा काहे नहीं धनिया? भौजी से? भौजी से मंगाई दे? हाँ। उनका कहाँ पता बा, कहाँ काऊ रखा, काऊ कहाँ धरा बा? ए, भौजी के ना पता रहे तब का तोहका पता रहे? तू घर गृहस्थी वो देखत ही, तोहका का पता कहाँ धनिया बा? एक महीना से गई ही नैहरे, पूरा किचन हम संभारत है, तो कहाँ से जानी धनिया कहाँ काऊ ना है, कहाँ बा, का रखा बा? बा ना भाई, मिल न पाए। झूठ बोलत है तू। मंगाई दे यार, धनिया कहत ही रच के, हमका जरूरी बाटे, नहीं का करी तोहरी मांगई आई। अरे यार, ना ने कहा तही बटवई नहीं किया, एक महीने से गई ही नैहरे, समझे? अब खटत खटत हालत खराब, सब्जी धरे है चुरत में, मसाला पीसत है, बा नाय। ओ का जाने कहाँ का। ओ भैया, तब एकर मतलब का समझी हम? देबा ना तू धनिया? हट चला जा, मार फाड़ जाए। बहुत हरामी बाटे रे तू। समझा? एक तो ऐसे जौन बा हालत खराब, दूसरे आई हैं धनिया का ही देख, नान, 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 तो आई हैं धनिया ले। यार दिखाया दे ना, आज के बाद बता देता है। ओम नमः शिवाय। अरे बाबा। क्या है वत्स? बाबा कहत रहे, इतना ठंडी परत बा है, ये ठंडी में आप बहुत एकदम चिकना देखात हैं, एकदम तंदुरुस्त देखात हैं, मोट हैं ना, और ताजा एकदम बना है। का मतलब है बाबा ये? बच्चा, ई हमरे 21 साल के तपस्या और ग्रीन टी कमाल है। हैं? हाँ, तबई हमरे ई तंदुरुस्ती के राज है ये। बच्चा। हाँ बाबा। तोहें का चाहे बतावा? बाबा वही सोचत रहे कि ग्रीन टीवा मंगाई देता, त हमहू मोटवार होइ जाइत, हमरो ग्लो पे एकदम चमक आइ जात। कौनो बात नहीं बच्चा, तोहें हम औषधि मंगावत ही। अरे तपस्या, आओ रच के। ला। बाबा, ई के है? नहीं त हमार 21 साल के तपस्या है। नहीं, अरे पपाई रे। अरे का महाराज, अरे का बाबा, हम तो कुछ दूसरा ही समझत रहे रे, मोरी माई रे, ऐसन ऐसन बाबा खतरनाक है रे पपाई। कहा भैया चिपोकान? हाँ भैया। अरे रच का हुआ राजू? का भा? ए, कहते रच के का पिए, देखा मीठ लागत बा। हाँ? ठंडा बाटे, मीठ बाटे, एकदम बढ़िया है, देखा। अरे राम रे। कैसन लागत बा रच के बतावा? अच्छा, कह देते हैं। मीठ तो ना है यार, ज्यादा नमक बा। एकदम फिर चेक करा राजू। फिर चेक करी। हमका लागत रहा मीठ बा। नहीं यार, नमक ज्यादा बा जाना। नमक ज्यादा बा? हाँ, नमक ज्यादा बा। सही में कहला है? ये का हुआ यार? एक दाईं और, एक दाईं और ट्राई करे। एक दाईं और। नमक ज्यादा बा। रख के एक दाईं कंफर्म बताओ राजू, कैसन बा? यार, नमक ज्यादा बा, मैं बताए, का हव ये? दा एक मिनट। पक्का ना? हाँ, वो नमक हो, यूं ज्यादा दिखा दो, करछात इस टाइप। अरे भैया, कहते एकदम मौज से रहा, तहार जांच होइ गे शुगर के, शुगर रच्चौ नाहीं बाटे, एकदम नमकीन बाटे। हाँ? तू हमें पेशाब पिया है? तेरी ऐसी तेरी, रुका रहा, खड़ा रहा। ससुर लिया जौन बा हमें मूत पियाई दिया है। आय, बाका हम तो कहीं पेप्सी है, कोनो जौन बा शिखरन उखरन घोरे है, चीनी उनी ना आए है, तब कहा था कैसन करछात। उड़, कौआ उड़, तोता उड़, तोता उड़, मैना उड़, मैना उड़, चील उड़, चील उड़, बतख उड़, बतख उड़, गदहा उड़। गदहा उड़। आज भैया मिला है, पहले तू हमका बहुत मारा रहा ना, आज मिला है। खरी भूसी, खरी भूसी। खरी भूसी, खरी भूसी, खरी भूसी। ए भाई, हम खेलबे न खेलब यार, तू उनका मारत रहत, हमरे मार दिया, हम खेलबे न खेलब, जा भाई, हमरे बस का ना है। अरे यार, गलती हो गई यार। नहीं, हम खेलबे न मारे। हे भाई, आवा। देखा, कैसे